घर में करावै झोटी झोटा, पतोहिया बिना पेनी कै लोटा। घर में करावै झोटी झोटा, पतोहिया बिना पेनी कै लोटा। पेनी कै लोटा बिना पेनी कै लोटा, पेनी कै लोटा बिना पेनी कै लोटा। कमवा करेली बड़ा खोटा, पतोहिया बिना पेनी कै लोटा। कमवा करेली बड़ा खोटा, पतोहिया बिना पेनी कै लोटा। घर में करावै झोटी झोटा, पतोहिया बिना पेनी कै लोटा। ए अम्मा, खानवा में का बनी, कुछ बतैबू? अरे दुलहिन, तू का करे खनवा बनावे जात हउ? दुनो पतोहिए बाटिन ना, उन्ने मिलजुल के बनइहें। तनी तू आराम करो, जिंदगी भर खनवा तुहें बनवही के बा। अरे जौने बहाना तुहें आराम मिल जाए, दुनो के बनावे दो ना, तू का करे बनावे जात हउ? हम तो सोचत रहे अम्मा कही तू गुस्साओ ना, लेकिन तू हमरे माइये जैसन बाटिउ। जानत हउ अम्मा, जैसन तू कहत हउ ना वैसे हमार माइयो कहत रही, बिटिया ससुररिया में जाए त कौनो काम वाम ना किहे, तोर दुनो जेठनिया रहिए ना, उन्ने करिए कमवा। तोहार बतिया हमरे माई के बतिया एक्के में जैसे मिल गए। सब कहत हन कि सास बड़ी खांटर होथिन, लेकिन तुहें देखे में तो लगता ना कि तू खांटर हउ। देखो दुलहिन, सबके सास एक समान नाय होतिन। का हथवा के पाँचों अंगुरिया समान होत है? अरे सास जैसन अपने पतोहिया के संगा करी, त पतोहियो वैसे अपने सास के संगा करी ना। देखो दुलहिन, तोहार जौन कुछ खाए के मन कही, सीधे हमरे लगे आए के हमसे कहबू। चाट, चाउमीन, अर्गर, बर्गर, पिज्जा, फुल्की, फुल्का, जौन कुछ खाए के मन कही, हमसे कहबू, हम तुहें लाके दे देब, कल्ले में ले जाके खाए लेबू। ए अम्मा, कहीं हमार दुनो जेठनिये गुस्साए ना न जइहें? ओकर चिंता ना करो छोटकी दुलहिन, अरे हम का करे लिए बाटी? जब तुहें हम खियावे वाली बैठी बाटी तो ये लोग गुस्सा का करिहें? अरे बियाहवा में इतना दहेजवा लेके का करे आए बाटू, काम करे खातिर आए हउ? तू जाए के खाए पी के घर में आराम करो, मौज मस्ती करो, वे लोग का काम करे देव ना। ए अम्मा, कहीं हमार दुनो जेठनिये ई न कहा कि दहेज लेके आए हैं तो महारानी के नाईं बैठ के खात हैं। माई बाप अपने बिटिया के बियाहवा में दान दहेज का करे देथिन, ताकि हमार बिटिया ससुररिया में जाए आराम से बैठ के खाए। ई तो कौनो बात के माने ना है कि इतना दानो दहेज माई बाप दे और ससुररिया में जब बिटिया जाए तो का नौकरानी के नाईं इतना खटैबो करे। अरे तुही तो लायकदार पतोह हउ, जौन इतना लाई दे के आए हउ। तुहें काम हम नाई करे के बा, उ दुनो मिली बाटिन न कमो करे खातिर। जाओ दुलहिन जाओ, घरा में जाके तू आराम करो। ए अम्मा, बहुत देर से हमार चाह पिए के मन कहत रहा, तनी हमरे जेठानी से कहि के चहिया बनवाए देबू? अरे काहे नाई दुलहिन, हमरे छोटकी पतोह के चाह पिए के मन कहे, ओकरे लिए हम चाह बनवाई ना, इहो कौनो बात है? जात है यही लगे मझिलकी पतोहिया से कहि के तोहरे लिए चहिया बनवाए देत है। ए अम्मा, जब चहिया बनवावे खातिर जाते है, तनी दीदी से कह दू ग्रीन टी बनाए दइहें। ग्रीन टी? ऊ का होत है छोटकी दुलहिन? ओका तू नाय समझबू अम्मा, ऊ चहिया ना बड़मनई लोग पियथिन। ग्रीन टी हमरे कमरवा में रखा बा, लई जाके दीदी के दे दिहू, कह दिहू ग्रीन टी बनाए के लाके हमरे कमरवा में दे जइहें। तनी दुलहिन, एक बार और नमुआ बताए देव तो, जौन कहा तू बड़मनई लोग पियथिन। ग्रीन टी अम्मा, ग्रीन टी। अगर तबो तोहरे समझ में ना आवे अम्मा, तो जा कह दे हरियर चाह। हाँ, समझ गए, समझ गए, जात है यही लगे बनवाए देत है। सब समय अम्मा छोटकिए के छाए छोपे रहथिन, जैसे लागत है छोटकिए उनके पतोह है, हम लोग उनके पतोह हइये न है। का बैठे बैठे खटिया तूड़त हउ? जैसे लागत बा कितना लई दे के आए है, कोई आराम से बैठी बाटिउ। का अम्मा, का एक्के बतिया रोज रोज कहत हिउ, का लई दे के आऊ, का लई दे के आऊ? अरे जेकरे जौन किस्मत रहा उ लई दे के उहे आए। किस्मत नाही, जेकरे माई बाप के जितना औकात रहत है उतना देथिन। हाँ, बतिया तू सहिए कहत हउ अम्मा, हमरे माई बाप के कहाँ औकात रहा उतना देवे के, जितना उनके औकात रहा तितना दिन, काहे कि हम लोग चार बहिन है ना, सबके देवे के पड़ी उन्हें। हाँ, वही मारे तो कहत है, का यहाँ बैठे बैठे खटिया तूड़त है, जाके काहे ना छोटकी खातिर हरिन टी बना के दे देव। का बनवे कही हो अम्मा? एक बार कहे से तोहरे बतिया समझ में ना आवत है। हरिन टी, हरिन टी, जौन बड़मनई लोग पियत हिन। लागत बा तू कहियो नाम हम नाई सुने हेउ। हमहू केसे पूछत हई, जे बड़मनई रही उहे कुल जानी ना। ये लोग ई कुल के हाल का जाने, ये लोग तो गरीब के बिटिया हइन। जौन कहत हई ओतने किहा करो, जाए के हरिन टी बनाए के छोटकी के लगा पहुँचायो। पहले ठीक से बोले तो सीखो अम्मा, अपना तो खुद ना जानती हो, चली हो दूसरे के सिखावे। ओका हरिन टी कहा जात है ना ग्रीन टी कहा जात है। हाँ, उहे, उहे, उतना तुहे ना सिखावे कोई, समझियो? जाए चुपचाप छोटकी के लिए बनाए के दे देव। जात हई चहिया बनाए के तो दे देत हई अम्मा, लेकिन एक बात जान रखो, तोहरे एक पतोह ना, तीन तीन पतोह हैं, तीनों के तनी एक समान देखा करो। छोटकी दहेजवा में वॉशिंग मशीन, फ्रिज, अलमारी का लेके आए कि तू तो पगलाई गयू। काहे नाही देख के पगलाइब? ई कुल कहियो तू आँखी से देखे हयू? नाही अम्मा, हम कहाँ कहियो आँखी से देखे है कि केका वॉशिंग मशीन कही जात है, केका फ्रिज कही जात है, केका अलमारी कही जात है। तो जब तू कुल आँखी से कहियो देखे है ना है, तो ओकरे बारे में का जनबू? जाओ, जाए के आपन काम करो। सासू मिली बड़ी खचड़ी, मैं काव करऊं। सासू मिली बड़ी खचड़ी, मैं काव करऊं। दिन रात हमसे कमवा करावे, दिन रात हमसे कमवा करावे। छोटकी के रहे छाए छोपे, मैं काव करऊं। छोटकी के रहे छाए छोपे, मैं काव करऊं। सासू मिली बड़ी खचड़ी, मैं काव करऊं। आज घरा के कमवा कुल करत करत तनी कपड़वा धोए में देर होइ गए। जात है यही वॉशिंग मशीन में अम्मा कपड़वा कुल धोए देत है, जल्दी से होइ जाई। अरे, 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 ई काव करत है रे बड़की? मशीनिया खराब करे के विचार बा का? अरे अम्मा, ई काव कहत है तू? जौन कहत है ठीके कहत है। जाए के हथवा से कपड़वा रगड़ रगड़ के धो, मशीनिया से नाय धोवे के बा। भगवान तोहरे हाथ होत नाय दिए हैं, जौन मशीनिया से धोवे चली है। अरे अम्मा, जब मशीनिया घर में बा त का करे हथवा से धोवे जाई? मशीनिया से धोए लेब, जल्दी होइ जाई। मशीनिया जेकरे लिए आए बा तेकरे लिए, तोहर माई बाप का तोहरे लिए दिए हैं, जौन धोवे चली है? हट, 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 मशीनिया से दूरे हट। अरे अम्मा, तोहरे कपड़वा तो धोवे जात है, कौन कहीं आपन कपड़वा धोवत है? हमार कपड़वा होए चाहे जेकर कपड़वा होए, जाए के हथवा से रगड़ रगड़ के धो। इतना जंगल चोर ना बनो। जब मशीनिया नाय देखे रहू तब कपड़वा कैसे साफ करत रही हुए? आज जब मशीनिया देख लियो तो हथवा धोई भुलाई गयू। ए अम्मा, ई कैसन तू कहत है? और कैसे कही? एक बात कान खोल के सुन लेव दुलहिन, आगे से ओकर कौनो सामान ना छुयू। घरा में मशीनिया रखे से कौन काम आए, जब कपड़वे ना धोवे के मिला? मशीनिया चलावे आवत है कि धोवही चली है? ई सब बड़मनई लोग के चीज है, वही लोग धोवे जानत हिन। तू का जानो कैसे धोई जात है? चलो हटो यहाँ से, कहीं मशीनिया में खरोच न लग जाए। कहियो तो अखिया से वॉशिंग मशीन देखे ना है, चली है मशीन से कपड़ा धोवे, बहुत शौक लाग बा ना इन्हें। अरे हाथ रख दिए मशीनिया के ऊपरा, अरे ई तो छाप पड़ गए होई, हथवा हटाओ यहाँ से। तनी देखी तो मशीनिया कहीं गंदा तो नाय न होए गए। इतना जान रखो, अगर मशीनिया में तनको खरोच आए होई तो हमसे खराब तो जानो केहू होइबे नहीं करी। पहिले पहिले तो हमरे घर में वॉशिंग मशीन घुसा बा। हमार बस चले ना, तेहमे केहू कपड़ा धोवही ना देई, खाली देखा करी। जाए के नाला पे कपड़वा धो, एहमे केहू धोवे वोवे के नाय बा। बाप रे बाप, छोटकी के अउते बूढ़ा कैसन बदल गइन। ऐसन तो पहिले रहबे नहीं किहिन। लागत बा बूढ़ा पगलाए उगलाए नाय न गइन। का हो जिज्जी, का यहाँ बैठे बैठे सोचत है? अरे कुछ मत पूछ मझिलकी, बुढ़ौती में अगर पतोहिए कहियो अपने सास के सतावत हिन तो मनई का कहत है? देखो भैया, बुढ़ौती में पतोहिया कैसे अपने सास के सतावत बा, आ यहाँ तो सास अपने पतोहिए के सतावत हिन। जब से छोटकी अपने बियाहवा में वॉशिंग मशीन, फ्रिज का लेके आए बा कि बूढ़ा तो एकदम जैसे पगलाए गइन। अरे का कहियो हम वॉशिंग मशीन आँखी से देखे ना है कि चलाए ना है। तू केतनो अखिया से देखे है जिज्जी, लेके ना नया है। अरे रुपया में बड़ी ताकत होत है। अरे छोटकी तनी अमीर घर के बिटिया बा, हम लोग गरीब घर के बिटिया है, यही से बूढ़ा हरदम छोटकी एक छाए छोपे रहतिन, हम लोग के लगाइबे नहीं करतिन। जानत है मझिलकी, हम सोचे कि जब वॉशिंग मशीनिया पड़ा बा, अम्मा कपड़वा धोवे के बा, तो काहे ना अम्मा कपड़वा वॉशिंग मशीनिया में धोए ले, जल्दी हो जाई। अरे अबहिन धोवे पइबे न की, अम्मा आए गइन। जैसे बैलवन के मनई हाट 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 करत, वैसे अम्मा हम्मे कहे लागिन। ऐसन लागत है मझिलकी, जैसे लागत है अम्मा के बुढ़ौती वॉशिंग मशीनिया पार कराई, हम लोग उनके सेवा सत्कार नाय करीब। अरे वो नहीं कपड़वा तो धोवे गए रहे हैं, कौन कहीं आपन कपड़वा धोवे गए रहे हैं? अरे सोचे जल्दी हो जाई, कपड़वा साफ हो जाई, वही पे अम्मा हमें हट हट करे लागिन। हम लोग तो देख के खुश भए जिज्जी, चलो हम लोग के भाग में वॉशिंग मशीन नाय रहा, हम लोग के माई बाबू गरीब रहिन, ऐस नाय दिन, चलो छोटकी लाए बा, वही सबके मिलजुल के धोए लिया जाई। अरे जितना छोटकी नाय बोलते, ओसे ज्यादा बुढ़िया बोलत है। ऐसन लागत है जैसन कहियो हम लोग आँखी से देखा ही नाय है। हमरे भैया के बियाह भा रहत, हमार भैया अपने ससुररिया में वॉशिंग मशीन पाए रहिन, हमार भौजी धोवे, हम लोग धोई तो जानत नाय रहे कैसे धोई जात है, लेकिन बूढ़ा हम लोग के छुआ ही नाय देतिन। अरे छोटकी का पाए बा वॉशिंग मशीन, एसे बढ़िया हमार भइया पाए हैं। बूढ़ा देखिहैं त उनके अँखिए दुनो निकरि आई। जाए दो जिज्जी, उ तो तोहार भइया पाए हैं ना, तू ना न पाए है। हम लोग जैसे गरीब के पतोह हई, गरीब पतोह बन के रहिब। अम्मा अबहिन अमीर बनी है ना। देखित है अम्मा के बुढ़ौती में उनके मशीनिया साथ देत है ना, हम दुनो पतोहिए मिलके साथ देत है।